अरे यार संदीप भाई, कमलेश भाई से पैसा ले लेना, तोरे कौनो कचुआए हैं यार, जिए नाहीं देते, हरदम होते, जब होते तब फोन, जब होते तब फोन यार। तो 50,000 निकाल लेके आओ, दे दे तो नहीं। अरे तो भाई, है ना यार, देखो फोन फिर आएगा उनके। हेलो, नमस्कार भैया। हाँ, और का हाल चाल है? पैसवा दे दी, तू तो यार एकदम पैसवा पीछे पड़ा, मने हम बेईमान वेईमान हैं, बेईमान समझे हो मैं यार। जब तोहे कह देन जैसे पैसा होई तैसे हम तोहे देबे, तब तू हरदम फोने फोन, फोने फोन करत हो। हाँ, दे देबे एकाध महीना मा। का भरा आवत हो? आओ तब आओ, हाल चाल हो जाए, मिल भेटा के चला जाओ, पैसवा लेकिन ना पेबो भैया, हमरे पास ना है, बताए दी थे। आओ टहर घूम जाओ भले। हाँ ठीक है, आओ तब आओ, का? आज बताई थे तुमसे। हाँ। अगर भैया, रमेश भैया, हाँ भैया। अगर आज हमार पैसा वही ना दे दी, हाँ। तो उनका हम बताई थे, या तो वह छीछा लेदर हो जाए या हम उन्हें मार दे पंप, आज फूल जाए, घाय जाए का जान लियो। हाँ, तब चलो। या हम साल भर से टिरकावत है बेईमान, हाँ? हाँ, तो चलो, डराए ना तिलक राम, हाँ। तिलक राम हाँ। बना। जय राम भैया, आ गया भाई। जय राम, जय राम, आ गयो। बहुत नीक काम किया, बहुत। अरे, इतना ना गुस्सा हो। गुस्सा हो ना, बढ़ के आयो है। का भवा? जय राम। जय राम, जय राम। बढ़ के का हाल है? हाल का हाल है? इनसे नहीं पूछ पाता का हाल है, साल भर से तो यार, पैसा दिया नहीं करत है। अरे, तो जैसे यार पिए हुए हैं, गप गप। पिए हुए हैं, पिए। तब का? ऐसे सबे अपन पैसा कर्जा मांगे, तब तक पिए है। तू नहीं पिए ही, हम पिए हैं। अरे। पिए हैं नहीं, बल्कि पिए हैं। तो कहीं तो है, तो रुकवा दे भाई। अरे बेईमान के नहीं कर। कई साल हो जाते पैसा नहीं देती सब। हो गया, हो 20-25 साल। 20-25 अब भाई, ज्यादा से ज्यादा 6 महीना नाहीं भवा है, कहाँ तक का साल अरे, तो तोहरे टाइम जब दे दीन पैसा, तो तुम्हें दिए भरे है कि नाहीं दिए भरे? जब दिए भसोट नहीं तो काके ले लियो रहा। अरे यार, हम मजाक मजाक में हम जा रहे हैं दूसरे से कर्जा लिए। अरे, बस ये कहीं कहाँ जाता तो हम कहें, भैया जा रहे हैं ना, बने रिश्तेदार, आप देखो, नहीं, लिए सुनो, पहले, पहले बतिया सुनो। बाजी तो गप से कूद के ओ, बस ना बतवा, अच्छा, कहाँ जा रहे हैं? अच्छा, ठीक है। भैया सुनो, हाँ। हम जा रहे हैं, हम जा रहे हैं अपने रिश्तेदारी में पैसा मांगे, हाँ। तो रहिए मिल गया गोटक लगा, कहीं तिलक राम कहाँ जाता हो? तो हम कहेन, "भैया जा रहे हैं कमलेश भाई, तू कुछ पैसा काम रहा, हम तो रिश्तेदारी में पैसा लावे।" तो वे कहा थे, "तो हम ही ले लियो, का करे उतना दूर, जब हमें आगे पीछे दे दियो।" तो हम कहेन, "भैया, अब हमरे हाय ना ये भाई, लेकिन जब होई तब तुम्हें दे देबे।" तो हम जान रहन कि तू बेईमान हो, पानी घूंटे लील जाबो, अरे, कहते थे, तो जेकर लील जाबो, तेकर लेना, कभी ना देना। अब हम हमें का पता हम रहा? ना जान रहे कि मैंने दूर ते देखे, दूर ते तो आए जाबो, एका तो जान लियो, हाँ। अगर तू हमार पैसा ना दिहो, हाँ। तो तू गोंडा चौराहा ना नांग पैबो, ना नांग पैबो। अरे हम अब्बे तन गोंडा चौराहा तू का कह लेबो यार? वो करो ना, करे वरे ना, वो करो, जान पाओ? करे तो हियाँ हम जेके कह दिए ना, तेका पता चला है 9-10 महीना बाद है, हाँ। एका जाने दो। और तू पैसा ना देबो तो घर से हम कोनो सामान उठा ले जाओ, एका जान लिहो। पैसवा तो हम दे दे भैया, एक बार। कब देबो पैसवा यार? बस 1 महीना टाइम और दे दो। मने 1 महीने में तू सऊदिया, दुबई, लंदन चला जाबो, कहाँ से कमाए? ना, ना, हम भैंसिया बेचे वाला, हम दुई भैंस हमरे हम बेच देबो। भैंसिया बेच के पैसवा दे। तू भैंसिया बेचो, छगरिया बेचो, मुर्गिया बेचो, मेहररुआ लड़कवा बेचो, और ना बिकाए तो हमार पैसवा ही ना देबो। ना, ना, हम बेच देबे, छगरी, अरे, छगरी भैंस बेच के और हम दे देबे तोहार। अब मेहरारू लड़के का बेच ई यार, जब कर्जा लिए रहा तो लिबिर, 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 लिबिर। दे दो बाबू के पदे ली ले, दे दो बाबू के पदे ली ले। तब तो गच्चे देनी कर्जा खाई हो, देख बाजी बड़ा पिरात है। ना, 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 देबो, ज्यादा गिरा ना, हम घंटा ना उखाड़ के दिए, हाँ, हो? ना देबो। हाँ, ना देबो। तू ना देबो। क्या करे सामान है, तू दियो ना। अच्छा। क्या करे सामान है, दियो? रमेश? हाँ? कहत नाहीं रहन तो है बतियाई। नहीं, क्या करे सामान है? कर्जवा खाए बाजी नहीं, नहीं बन भैया, ये बताओ, पैसा इनका नहीं दिया ना, तू रहे वही दिन। दिया ना कि नहीं? पैसा दियो काहे ना है तो भैया? काहे पैसा, कहा था कि केकरे सामने दियो, बताओ, हैं? अरे वो तो भैया वही जाने, तू जाने। पैसा घत ना हित और ना पैसा घत दुश्मन। लेन तो नहीं बिगड़त है, लेकिन पैसा देख बाजी बिगड़ जात है बच्चा। एका जान लो, बाजा बाज जाई वही गोंडा चौराहे पे, यहाँ लटक जाबो तो पकड़ तू के। बजवा दियो बाजा। कोतवालिया में उठवा दिया बजवा दियो बाजा, जाओ। तू पैसा ना देबो? पैसा जब दिया कहीं तो अगर झगड़ा लड़ाई ना करबो तो 1 महीने में तुम्हें दे देबे। और अगर झगड़ा लड़ाई करबो, हरदम फोन करबो, यार वार बतवाबो कि बा के ना देते। तो तू हमार लिहा हो कर्जा, तो हम कही थे कि कर्जा लिहा है। तो हम हो तो कही थे कर्जा लिहा तो 1 महीने में दे देबे। पक्का 1 महीना में दे पक्का देबो? दे देबे। और अगर 1 महीना में ना मिला तो का जान लो, तोहरे खूंटा पर तोहर भैंस और तोहर गाय ना बची, हम खोल ले जाब। अरे गाय चाहे तो सुमाने बहुत टाल थी, आज ही हम 10-20 ठो तुम्हें दे भैंस खोल लेके जाब, तब ना कह कि हमार 50,000 के भैंस रही ले हाँ, तो तू भैंस ले जाओ, 1 महीने बाद। कितना बाकी है? कितना बाकी? 25,000 रुपये बाकी है हाँ, यार। ठीक है, ले लो। पक्का। 25,000? रमेश, चलो हो, देखी तो एक महीना और देखी। जाओ, एक महीना में नहीं तो मेहरारू लड़का उठवाएगी अब इनका। हाँ। जाओ, एक महीना पैसा लड़का वो बना घूमता चौधरी है, कर्जा लिए बाजी कोई ना जान बा। अब देख बाजी, ये बाजा बजावत ही, देख बाजी बहुत नीच नहीं लगा तो देख बाजी वो करत ही, बड़की आई है। तू यार, वो तरह का करे, ले लियो कर्जा तू है। भाई यार, उन्हें पैसा वैसा नहीं दे सकते, उखाड़ के जोन करे तो कह दे, हम यार परसों जाए वाला हम बम्बई। ना देबो? हाँ, नहीं तो देबो। मार दी पंप फूल जाबो। अरे, बहुत जानत नहीं हो, बहुत पंप मारे फुलाए वाला है भैया। हाँ। हाँ। अबे तो ठीक से का जानत रहा, अगले लिए ना 30,000। हाँ। अब मार दी पंप फूल गया है। अरे यार, तू छोड़ा, ओका जाए जो, उन्हें बहुत जन का देखा।